दिमाग खराब होइ गया है, काम धंधा ना करे कहा। दिमाग खराब होइ गया? हमार ना बे, तोहार। बाबू भैया से लंठाई तोहका बहुत भारी पड़े, सोच समझ के रहा करा, बताइ देत ही। बाबू भैया की जय हो। जय हो, जय हो। यहाँ पे निकुल जाई। मेरा तेल बना है कड़ुआ, चाहे गोरा हो या कलुआ, जिसके सर पर हाथ फेर दूं, रहे जन्म भर रड़ुआ। ए मेरू। हाँ बाबू साहेब। तोका देखात ना बा, हम ए रास्ता के जात ही? नहीं बाबू साहेब, देखात है। त ई गुस्ताखी कैसे कहे तू ये रास्ता का आवे की? अब साहेब, ये एक रस्तवा है, कैसे करी? जानत है ना, जौनी रास्ता के बाबू भैया जात है, वो रास्ता से केउ ना जात ना? हाँ बाबू साहेब। तै जौना आए कैसे रास्ता कहीं? हाँ? भाई, इतनी बड़ी मजाल? नहीं, हुआँ सड़की साइकिल खड़ी करे तो ऐसे आवत है। तो यही रस्तवा का जरूरी रहन तोहका? रस्तवा तो ना बा साहेब, और के की जाब? आए, माफी मांग, माफी मांग जल्दी। माफी साहेब। हाँ, ये जान ला, वो आँख देखा के बात करते हैं। नहीं, नहीं, नहीं साहेब। आँख झुका। झुकाए साहेब, झुकाए। हाँ, जितना कही उतना करे कर बस। हाँ, हाँ। बाबू भैया के इलाका में है, पूरा राज चलत है। एक गांव के मनई से लइके जानवर तक का डेरात हैं उनसे, जहाँ कदम रख देत ना, हाँ, हिल जात हैं सब। हाँ। हाँ। लेकिन मतलब धरती के बोझ है तबे। जबान संभार के बोले, बता देते, बाबू भैया के नाम चलत है, नाम। हाँ, हाँ, नाम चलत जानते ही। हाँ, अब ये जैसे आए वैसे लौट के जा, एक ही हम जा। काम बा गौना में। अरे बाबू भैया से काम हो रहा है चाहिए, गाँव बाबू भैया के पहले बतावत हैं, तो दूसरे से मिलत हैं सब। अच्छा ठीक है, तो ठीक कहता कि फिर? हाँ बताओ बिल्कुल। 10,000 रुपये दे दे फिर। जा, जैसी काम है वैसे मिलके आ, भग। तो का बाबू भैया बना था जब तोरे पास 10,000 रुपये ना बा? जबान लड़ावता, बाबू भैया जबान लड़ाऊ क्या? नहीं, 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 नहीं साहेब, नहीं, नहीं। रुपया इतनी है तोका रुपया मून दे। हाँ, तीन 10,000 वो दे देना। भाग, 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 पहले भाग, भाग। अरे जात ही काहे मारता है? आज तक तो गुस्ताखी ना के बा बाबू भैया से पैसा मांगे का। अपना तो रोके नहीं, काहे मांगबे करी। चला जा, नहीं मार मार फोड़ डाऊ। आ गया तुम भीख मांगे सारे। हमरे जौन गड़ही में इनके पानी आवत, इनका 10 दिन रोके समझ में ना आवत। आज का बिना बांधे जाब ना। ए, का वा होत करता है? का वा करता है? देखात नहीं का करता है? बांधत है पानी, हमरे गड़ही में का करे जात पानी? जाए, समझे कि नहीं? ना जाए यार। ऐसे ना जाए, बताओ। ना जाए यार। अरे, सब दिन गा है, आ जाओ, जाए, समझे? सब दिन गा है, जब तोहर बाबू हरे हमरे राज रहन तब गा है, अब हमारा राज है, अब ना जाए। अरे, कैसे ना जाए, बताओ, खोलबे कि नहीं? ना खोलब यार, हट जा कह दे। हट गया ना, छिकाए ना, समझे कि नहीं? अब तोका भाई, हम खोद के भी मुनू देख, फिर जान ले। तोहरो ये हो, ये समझे, जरा सारे देख, देख, घर बनवा ली। केथा घर जरा, केथा तोरे घर में जरा हम। पानी पहले अपन व्यवस्था बंद कर ले, ओकरे बाद जरा एक बार नाम ले। पानी ही कहीं जाए, समझा, जोन करे को कर ले, हाँ। पानी तू अपन सोख्ता बनवाई ले बड़ा के। सोख्ता रिपोरा कुछ न रहे, बस ऐसे जाए पानी ही कहीं, समझे कि नहीं? हट पानी न जाए, हमका घर बनवाओ गया, ठीक है ना? माटी गिरवाओ गया। घर दुआर जा, अब जहाँ मन का तहाँ बनवाए, कहती पानी जाता है, तैसे जाए, समझे कि नहीं? तू ऐसे ना मानबे, हमका लागत है, अंगुरी हमका टेढ़ करे के पड़े। टेढ़ करा, चाहे खुदे टेढ़ होइ जा, नहीं तो अगर ना होगा तो हम खुदे टेढ़ कर ही देब तो। तोरे बस के कुछ ना है। तू तो देखत रहा बस, बस तोरे को मुँह ना है बस। मुँह ना भाई, सिखाबो ना, का बता दे। यहाँ का बटे? तुमको ढकेल बे? ना का ढकेलब ना? रुका रहा, हम आज जाते हैं, बाउंड्री करा दे, बाबा, तो आदमी लिया, तुमको बताए तो। हाँ, करावत देखावत है, हाँ, करावत। आवत है। आवा तू। आवा। अरे छोड़ के जांगर लगा के मीजा। मीजत तो वही। अड़ाइया में खात है बस, काम ना करे का, जांगर एक पैसा के ना है ना। ज्यादा बोलबे ना मीजा, एक तो रोटी दे दे दोनों टाइम में। बाबू भैया जबान लड़ाउबे, हैं? बाबू भैया से? जवानी फिसल गए तनी। फिसल गए, मीज। यार, दिमाग खराब होइ गया है, काम धंधा ना करे कहा। दिमाग खराब होइ गया? हमार ना बे, तोहार। बाबू भैया से लंठाई तोहका बहुत भारी पड़े, सोच समझ के रहा करा, बताइ देत ही। बाबू भैया की जय हो। जय हो, जय हो। यहाँ पे निकुल जाई। चापत ना बाबू साहब, जय करते हैं, नमस्ते। जय, हम तो कहे गए आज। छोड़ के लफड़ा हो गया है। अरे रहा देबे, कौन लफड़ा हो गया है? वो हमरे घर में जौन पनिया जात ना, ओकर। अरे कौने के जात है? अरे वही निमरुआ के यार। हाँ, निमरुआ का है? ऊ बांधे ना देता पानी। तो अरे बाबू भैया के नाम ना बताया का? बताए तो। हैं, तबो ना डराई? नहीं डराई, कहे देख ले उनका। अरे बाबू भैया जहाँ कदम रखे इतना दुनिया हिल जात है, ऊ ना हिली? चला ओका हिला के दिखाओगे तो हिले ना। अरे चला, बाबू भैया के मोछी की बात है वो। मोछिया ना का मोछी की बात है, हम अपन दादी उठा था। अरे चुप रहा, 2.5 लाख का। का हो? ए साइड चल बे। चला। चला देखी के रंगबाज है। यही है बाबू भैया, देख ले पानी हमरे कढ़न जाता है। अरे बांध, तुरंत बांध, बाबू भैया के रहते गुंडई, आवे जे आई हम देख ले। बांध। कहो, काहे बांधत आया है? ए। का? ए, रुक बे पहले, रुक, कई दिन रुक जा। ए निहुरी प्रसाद। हाँ। बाबू भैया के रहते गुंडई, बाबू भैया जहाँ कदम रखत ना दुनिया हिल जात, तै कैसे ना हिले बे? हम कौनो ऊ न होई जौन हिल जा, समझे कि नहीं? बाबू भैया से ऊंची आवाज में बात, हैं? के आया तू? बाबू भैया। अरे हो गया जा बाबू भैया, कई दिन रुक जा ना, मार देब ना, एकदम झर गई जौन जामा है। बात करता है ना बाबू भैया से, बात करता। अरे यार, बात कर दी, काम रुके, समझे कि नहीं? ऐसे ना होए। काम ना रुके, बाबू भैया की इज्जत के बात यह है, काम चले, चला जा, नहीं तोका इतना मार मार देब, इतना मार मार देब ना, घरे वाले तोका पहचान न पाई। अरे यार, मरबे बाबू भैया की बतिया करबे यार। अरे पहले बच्चा है, अबे प्यार से समझावे दे। देखो मार गोमू करम बानी जल्दी, 1 घंटा से। भाग बे, भाग, भाग। हाँ, मुन्ना जब ए साइड। अगर हियाँ का काम लगा ना तो ठिकाए ने का जान ले। ए बे, भाग। बाबू भैया से ऊंची आवाज में बात ना करे ना, दौड़ाए के मारा बाबा। रुका, तोका बतावत ही, हम देख लेते हैं। अरे जा बे जा, तोरे साथ बहुत आवत हन, बाबू भैया गोड़े गिरत हन। काम करा हो तू टकलू। फटाफट बांध ले बे, देखी के बोलत, बाबू भैया के रहते रंगदारी। का भा बे? तोनन फालतू है। कौन है बे? यहाँ बाबू भैया कौन है? या नहीं। रंगदारी करबे तहिया। बाबू भैया से दुश्मनी बहुत भारी पड़े दरोगा साहेब। चल थाने चल तो बताई, चल। चल, बस। रंगदारी करबा, हैं? बाबू भैया रंगदारी के नाम पे फेमस है। साहेब, हमार जान ले पूरे गांव में राज चलत, जहाँ लात धई दी ना, हुआं के दुनिया कांप जात। अभी तोका पता ना है, हम ही जेलर तोड़े। आज तक जेकर जेकर हड्डी तोड़े, अभी तक कौनो डॉक्टर नहीं जोड़े। चल रंगदारी, हैं? बहुत हरामी किस्म के जेलर रही हम, दौड़ाए के गोली मारी थे। साहेब, गलती होइ गई। गलती हो गई? साहेब, बैठ जाते आराम से। मारे आप परेशान कर दे हैं। चल, एक काम कर। का करी साहेब? तनी हमार सिर दबा देता हूँ। साहेब, तो छोड़ देबे? छोड़ दे भाई। नहीं साहेब, दबावत है। चल, दबा। हथवा खोल दे साहेब। हाँ, हाथ खोल देते ही, आप तो जेल में हइये ही हाथ है। साहेब, हम तो कहते हैं ना, कड़ू तेल ओल लावे, हम एक नंबर के मालिश करी थी, आपके सर दर्द मिनटों में जान ले, घंटों का मिनटों में करी थी। अरे, तो हियाँ कड़ू तेल पैदा करा, वैसे दबाव। साहेब। हाँ। रूसी पर ही है जो इतना ही ने। अरे, तोका जोन हम कहते उतना काम कर बस, ना देखता। साहेब, साहेब, मेरा तेल बना है कड़ुआ, चाहे गोरा हो या कलुआ। का कहे? साहेब, गाना, गाना, गाना। चल। मेरा तेल बना है कड़ुआ, चाहे गोरा हो या कलुआ, जिसके सर पर हाथ फेर दूं, रहे जन्म भर रड़ुआ। इतना गोली मारा वही ना। साहेब। रड़ुआ रहा हमार। साहेब, गाना गावत रहे, गाना। ठीक से मसाज करे। साहेब, बिल्कुल। साहेब, ये जान ले, हम ना पहले ये सब करते रहे, मसाज के दुकान रही हमार। काहे बे, शर्मा है का तै? नाहे साहेब। आओ। जानता है, जब कस्टमर आवे मसाज करा के चला जाए, जो ना पैसा न दे, एक तो फिर हम आपे नाम रख के बाबू भैया। हाँ। अरे, तो काम में कोताही करत रहा होगा। अरे नहीं साहेब, देखे भाई, अब आपका आराम मिल जाए तुरंत है। इस तरह केउ न कइ पावत होइहैं। अरे यार, हम केस कराइत नाहीं। साहेब, साहेब। रहा साहेब, बाबू भैया से पंगा तोका भारी पड़े। अबे बाबू भैया के दिमाग के पहुंचा नाहीं ना। बाबू भैया, ए साला गवा कहाँ ही?